लड़िकवा कै भाई है, जैसे पूछिन ना तो बतायो ना, अलग चला गयो। आप पूछो रे भैया कि लड़िकवा कै भाई? हाँ। नाहीं तो हम सुनेन ना, लेकिन अब हम तो ओका बतावा नाहीं चाह रहे हैं, लेकिन अब जब खोद खोद पूछते हो तो बताओ तो परबे करी। नहीं तो गलत जैसे है। जरूरी है पहले तो जान ले कि भाई लड़िका कै भाई है और अब कौन लड़िका का है। लड़िका भैया, अब एका जान लियो कि जितना धन है हमार दौलत, अकेले मालिक है ओके। अब समझ गयो ना? समझ गए, समझ गए। बड़वे है हमार। हाँ, हाँ, समझे ना, ये एक्के लड़िका है। अरे समझे ना, अब बताओ। एका जान लो भैया कि भगवान का यह मंजूर रहा। कोशिश तो हम अपने तरफ से बहुत की हैं, कोशिश तो पूरा किए, लेकिन अब अरे अब अरे ऊपर वाले देन है। यक्के रहेगा भैया, तो का सही है। हम कहते जेकरे यक्के लड़िका हैं, वहाँ बांटे चोटे वाला झंझट खत्म रहत है। नहीं, सही है। लेकिन कुछ लोग कहते हैं कि यक आँखी का आँख ना कहो तो का करी। कुछ सुनो बताई, अब एक पहिला नंबर बात तो लड़िका दिखाई दो हम लोग का। अच्छा। लड़िका दिखाई दो। हाँ। और ओकरे बाद में तब फिर हम और बतवाई तुमसे। लड़िका दिखाई दो पहले। लड़िका बताएं तो सोना है बिल्कुल, ओमा दिखावे वाली कौनो जरूरत ना है। अब एक देख लेबो तो तोहरे लोग मना नहीं कइ सकत हो। हे भैया, भैया, बुलाए लो तो। ठीक है, जाई थे। बुलाए लो। हाँ, करूँ मजाक है। सब लबर लबर की, हाँ। हाँ। का बुलाए बप्पा? या भैया। ये सब के हुए? अरे, रिश्तेदार हुए, नातेदार हुए, आए रहा कुछ जानत हो। अभी तू ये बताओ, कहाँ रहे हो यही अतनी टाइम तक? अरे, वही फुलहक लगा रहे ना। फुलहक लगा रहे हो। यार मुँह कइके बताओ, हमरे तरफ बताई। ई बताओ कि नात बात आए, इतनी देर से दो तीन चक्कर बलवाए नहीं, तो तुका नहीं सुनाई पड़त है? जब तुका हम कहेन कि दिन मा ना एका कुल करा करो, दिन मा भैया एका कुल ना हाथ लगाओ। नाही, हाँ। पिए खाए कुछ नाही, आदत है या वैसे झूमते चले के आदत है, और नाही पियत खात नाही है कुछ। अब तहिस खड़ा रहो तू। या हुए भैया लड़िका, और एका जान लियो कि अगर ढेबरी चिराग लइका हेरबो, तो हमें लड़िका मिला मुश्किल है। पूरे 22 पूरा गोमड़ी मा, गोमड़ी का हमें लागत है गोंडा जिलावे में ना होई है में। देखा नहीं हो, भर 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 बरत है मारी खात है। हाँ, तो लड़िका है। लड़िका? देखा लड़िका। हैं? लड़िका देखात है। अब ये काम की हो, लबर लबर ना करो ज्यादा, खड़ा रहो सही से। और ये भैया ये आए हैं, चाय पानी उनका कति बनवाओ। उनका कहना मम्मी का तोरे अम्मा कही हैं, वही में से महलिए में से नहीं निकसत हैं, पता नहीं का उनका हो जाई। ठीक है भैया लड़िका? हाँ, हाँ, ठीक है। लड़िका बहुत बढ़िया। हाँ? इसी से। हम पहले कहा रहे चमाचम लौकत है। मने अब बताओ भाई कौन चलावे लायक देख लियो। नहीं, नहीं, देखे हाँ, गोड़ वोड़ नहीं बाजत है यार। नहीं, आँख अपन ध्यान से देख लियो। जाओ तो अपन काम करो ना, अब जाओ। ठीक है भैया, कौनो बने चाय पानी रखवाओ ना। हाँ, बनवाओ अम्मा से नहीं, और फिर हम लोग आई थे, ठीक है? ठीक, ठीक। हाँ, आए हो भैया, हाँ? तू कहत रहो कब्बो कब्बो, अभी तो अहिजुनिये हम अरे मौका बैठ गा, कहें तो पिए खाए ना ये बाबू, चलते वैसे है झूमत। अच्छा, हाँ। अरे अब जौन है चलत है तब का करबो, जौन है वो का स्टाइल हो। ठीक है, सोच समझ ली हमहू। जैसे भैया ओके स्टाइल हो यही मेर चले पे। नाई जनते नवा जमाने का लड़कन का यही मेर चलत है। अब भैया का सुनो, ठीक तो है। हाँ। तो मने ऐसे ठीक है, ठीक कह के चला जाबो, कुछ नहीं तो जैसे अब नहीं, हमें कैसे विश्वास हो कि तू करबो? हाँ। तू एका पक्का कुछ करबो, कुछ देबो लेबो? हाँ। कि तोहरे लोग लड़का देख लियो। हाँ, देखेन है तो कुछ सोच समझ ली हमहू, ओकरे बाद में तो फिर। माने अब का सोचा समझे का यार? हैं? अब देखो भैया, यही मने सोची है, समझी है। अरे तो बिना सोचे समझे कौन मेरे के जैसे सोचे समझे की है भैया कि हम नाई जानत रहन कि इतना बड़ा सरबिहा लड़िका तोहार है, ठीक है? तू हमसे बतायो कब्बो कब्बो दारू पी लिए कब्बो कब्बो, या जुआ खेले कब्बो कब्बो, ओकरे बाद में भट्ठा प काम करत है, दान दहेज इनके एको तुका भैया ये हम ही मिले ना कि लेके आओ हियाँ। चलो हो। जैसे बताओ। अरे नाही यार, देखो, पहले सुन लो। शादी कर जैसे दिने मुँह झूमत है लड़िका तोहार, ये मेरे का अंधरा आंधन हम ही सबे की लेके आई बिल्कुल बस। लियो, लूट लियो राज। तो भैया, यस है कि बियाह हम नाई पसंद है हमें बिल्कुल। नाई पसंद है। देखो, सुनो भाई, सब कुछ तो ठीक रहा। हाँ। खेत पात देखेन, तोहार जर जमीन देखेन, महल देखेन, हाँ। और सब कुछ सही रहा। हाँ। लड़िका तोहार हमरे समझ में नाई आवा, ई जब दिने मा पिए घूमत है, जैसे हम बेवकूफ लागी थे भैया तुम्हें, होई ना पाई। चलो हो, कहूँ बनते देखियो। हाँ, चलो। अरे नहीं बाबू, अरे नहीं, बतायो, कब्बो कब्बो जौन है दिने में हाथे झूमता है, आवा सामने तो। अरे, ए भैया। अरे, अरे, पहले हमार बतिया तो सुनो। लियो। अरे यार, यही, हे मालिक, ना दियो लियो, कुछ ना दियो लियो, हे भैया, हे। काहे लियो हमरे लड़को के बिहाव हो? का बाबा? का बा? हाँ, लियो, लियो, गए। का बा? तुमका बार बार समझान कि दिन मा ना पी के आओ यार, दिन मा ना पी के आओ। जाए दे। जाए दे यार, दूसर अइहैं। हाँ, दूसर तो अइबे करिहैं, जाओ है गाँव में घुसर घुसर दूसरे घरे बैठो, दूसर अइहैं। रह गयो नालायक के नालायक है। हम कहते भगवान या तो लड़का दिए तो नीक दिए, और नहीं वहसे भली बिटिया दे दिए, दूसरे क हाथ पकड़ाए जो चले तो जाए अपने घरे। अरे, बर्बाद कर दियो, कुल तारन हो गयो। निकल जाओ हमरे कमरा में से, चलो भागो। दिन रात पिए, कोनो टाइम होता है ऐसे पिए घूमत हो? तू तो चल पिए बता। तो ना हो। चल ले। जाओ, एक ठो बियाह लग रहा कोनो में, जाओ, हुआँ। पकड़ो।